वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का रे? का रे सारे, बैटवा खेले ना चलबे? का रे सारे, इतना ते ठंडी पड़त बाटे, हाथ गोड़ कांपत बाटे, तोहे बैट खेले के लगल बा? अरे सरऊ, गाँव में 4 दिन बाद टूर्नामेंट शुरू होए वाला बा, कबो जब प्रैक्टिस ना कराबे त कैसे ओमे जीतबे? ई तो बात तो सही कहत है। चल अच्छा, प्रैक्टिस कहिए। चला। देख झिंगना, गाँव तू सबसे बड़ा बेईमान है। सारे टॉस होए के बाद बेईमानी मत करे, तोरे साथे कहियो खेले ना आइब। ई सरऊ पूरा गाँव जानत हम सबसे बड़ा बेईमान है, लेकिन जहाँ जहाँ बेईमानी ना करे, उहाँ उहाँ कत्तो जीतल ना है, बिना हमरे बेईमानी करे, जान ल्या। कहाँ जात है रे? जात ही बाबू बैट खेले। इतनी ठंडी पड़त बा, दुनिया अपन जान बचावत हो, रजाई गद्दा में घुस के घरे में बैठा हो, तपनी तापत हो, तो हम लोग जाते हैं बैट खेले। कहो मर्दवा, अगर बैट के हम तपनी तापब तो 4 दिन बाद हमरे गाँव में जौन टूर्नामेंटवा हो, ओमे एक ठे स्कॉर्पियो इनाम बा, अगर न जीतब तो तू कैसे चलबे? जिंदगी में सारा उ लोग गोली खेल के जीतबे ना करे, और आज जाते हैं तो हम लोग बैट खेल के टूर्नामेंट जीते। और का राजू, यह तोहर बतिये गलत हो ने, तोहे शुभ शुभ बोले के चाहिए था, शुभ अशुभ बोले थे यार। जा शुभ शुभ बोलत है, जीत के आइबे। जेई साहब, ये घरे देखा, बड़ी मोट केबिल गइल बा, तनी चेक करा तो। बोलावा केहू के? तू बाटा हो? का है साहब? हमन लोग बिजली विभाग से है, बिजली बिल लावा। बिजली के बिल लाई? हाँ। को साहब, हम तो कनेक्शन में ना करवाए है। कनेक्शन ना करवाए है? ना। दरोगा साहब, इनके नाम एफआईआर करा, तुरंत एफआईआर करा। ए साहब, 1 मिनट रुकिया, तनी हम अपने लड़का को बुला के लेके आवत है। बुला लावा। ठीक हो। तो सारे झिंगना फिर बेईमानी कैले है। का रे सारे, अब कौन बेईमानी कैले है? तो टसवा कैसे जीती है? अरे सारे, टसवा तहीं उड़ाए रहे ने, हम हेड बोल रहे थे, उड़ाए हेड I है, हमार बैटिंग I है। तो सर, ओमन जरूर कुछ करे रहे। सरऊ आपन मुंह बचाए रहे, लेकिन हमें कुछ मत कहा। तै सारे फेक दुनिया भर के नौटंकी जिन बतिया। का रे सारे लतखोरवा, तै आके यहाँ बैट खेलत है, जेई साहब घरे पुलिस लिया का आइल। पुलिस लिया का आइल? सारा उ 20 दा कहे कनेक्शन करवा दे, कनेक्शन ना करवाया, कहतन 5 लाख के फाइन मारब। 5 लाख के फाइन मारे कहतन, चला। चला। जेई साहब नमस्ते। नमस्ते। बाबू, जेई साहब पहचाना? नाहीं भैया, हम तो ना इन्हें पहचान पावत है। बाक मर्दवा, मामा के मौसी के सारा के बहनोई के लड़का है। अच्छा, लेकिन हम पहचाने ना है। जेई साहब, तू हमें पहचाने? ना। तोहरे बियाहवा में 2-2 हजार वाली नोटिया के मलवा हम ही तोहे अचरधरिया पहनाए रहे। अच्छा, वो तो ही है। हाँ, बाबू जा पानी उनी लेके आवा। अरे रुका मर्दवा, हे दरोगा साहब, जा देसी भंडार से 5 किलो मिठाई लेके आओ, तो रिश्तेदारी आई यार। अरे जेई साहब, मिठाई उठाई कौनो जरूरत ना बे, तो हम लोग 2 मिनट रुका, हम पानी लेके आवत है, खाली पानी पी ले हमरे दुआरे। ले साहब, पनिया पिया। दरोगा साहब, 10 लाख के जुर्माना लगावा, बाप पूत के ऊपर एफआईआर करा। कहो जेई साहब, जब रिश्तेदार है तब का 10 लाख रुपए के फाइन मारत है? ओहो मर्दवा, जब हमार बियाह है ना बाबा, 2000 नोटिया के सारा मलवा हमें कब पहिनाए रहा? ओ, सरऊ इतनी लंबी रिश्तेदारी जुड़वाए ले है और कहत रहे इसने ऐसे 10 लाख के बिल ठोकत है, कनेक्शन करवाए ले होते, काहे?